हई, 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 अरे राम हो, अरे राम। हई, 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 हई। हाय दोस्तों, नमस्कार। और आप देख रहे हैं बकवास न्यूज़ चैनल और आशा करते हैं आप लोग सही होंगे। जैसा कि आपको पता है कि हम कवरेज करते हैं सरकारी योजनाओं के बारे में और आज हम कवरेज करने वाले हैं कि हमारे जिले में नए अस्पताल का उद्घाटन हुआ है और जिसमें सबसे पहली योजना आई है, मुफ्त में हाइड्रोसील का ऑपरेशन किया जाएगा और इसमें जो सबसे पहले ऑपरेशन कराने वाले हैं, उनका नाम है गड़बड़ तिवारी। और आप देख सकते हैं, ये घर गड़बड़ तिवारी जी का है और बहुत ही जल्द हमारी उनसे मुलाकात होने वाली है और हमारी उनसे बातचीत होगी और आप हमारे साथ बने रहिए बकवास न्यूज़ चैनल के साथ में। और हाँ, चैनल को सब्सक्राइब करना मत भूलें। आइए हमारे साथ। तो आज हम बात करेंगे गड़बड़ जी से, लाइव बात करेंगे, उनका इंटरव्यू पूरा लिया जाएगा और सबसे पहले मुलाकात करते हैं गड़बड़ जी से। गड़बड़ जी, हमें लगता है कि ऑपरेशन कराने के बाद तो काफी थकान महसूस कर रहे हैं, इसलिए आराम कर रहे हैं। तो हम फिर से आवाज देना चाहेंगे गड़बड़ जी को। गड़बड़ जी, गड़बड़, अरे ओ गड़बड़, गड़बड़ जी हमें लगता है गहरी नींद में। ये देखिए, घर पे ताला लगा हुआ है। सरकारी योजनाओं का लाभ लेकर लोग अपने घर पे ताला लगा दे रहे हैं। इस तरह सरकारी योजनाओं का गलत फायदा उठाया जा रहा है। लेकिन हम भी ऐसे न्यूज़ रिपोर्टर हैं कि सच आप तक पहुंचा कर रहेंगे और चाहे ये ताला मुझे तोड़ना ही पड़े। ब्रेकिंग न्यूज़, ब्रेकिंग न्यूज़ आप देख रहे हैं, अभी अभी ये ब्रेकिंग न्यूज़ मिली है सिर्फ बकवास न्यूज़ चैनल की तरफ से कि गड़बड़ के घर पर ताला लगा हुआ है, जो कि पूरी तरह लोहे का है। पूरी तरह लोहे का बना हुआ ताला लगा है, जिसमें एक चाबी भी लगती है और ऐसा माना जा रहा है कि चाबी घुमाने से ताला पूरी तरह खुल जाता है। दूसरी बात, आप देख सकते हैं कि ताला जो है 7 लेयर का है, 7 लेयर का ताला गड़बड़ जी के घर पर लगा है। मैं जानना चाहूंगा कि आखिर गड़बड़ जी को ऐसी क्या आवश्यकता पड़ गई अपने घर में 7 लेयर का ताला लगाने का, वो भी पूरी तरह लोहे का ताला है। और आप बने रहिए बकवास न्यूज़ चैनल के साथ में और हम पल पल की खबर आपको देते रहेंगे। और ये ताला जो है, इसमें 50 mm लिखा है, 50 mm का मतलब मुझे नहीं पता है, लेकिन कुछ खास बात जरूर है, गड़बड़ घर पर लगा हुआ है ताला और वेस्टर्न कंपनी का ये चोर, चोर, चोर। टंकी ऑपरेशन करावे चला गए तो सारा चोरी करावा है यहाँ पर हमारे घरे, हैं? चोर जब। अरे नहीं गड़बड़ भैया, हम बकवास न्यूज़ चैनल की तरफ से हैं भाई, इंटरव्यू लेने आए हैं आपका। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे हम जाने चोर है तो तलवा का चोर है, बैठे रहता है, खटिया रखी हुई है। आइए, आइए, आपका इंटरव्यू लेने आए हैं सरकार की तरफ से। हाँ। हाँ। आई, आई। बहुत दर्द है। तो आप देख रहे हैं, पहली बार ऐसा हुआ है, कोई हाइड्रोसील का ऑपरेशन करा हुआ व्यक्ति कैमरे के सामने आकर अपनी व्यथा सुनाने जा रहा है और ये सिर्फ हो रहा है बकवास न्यूज़ चैनल पर। इसीलिए आप हमारे चैनल को अभी सब्सक्राइब करें और आइए हम बात करते हैं गड़बड़ जी से कि ऑपरेशन कराने के बाद उनको कैसा लग रहा है। गड़बड़ जी, आप हमारे टीवी चैनल के सामने हैं इस समय, आप ये बताइए हमारे दर्शकों को कि आपको ऑपरेशन कराने के बाद कैसा लग रहा है? बहुत पिरात बा, बहुत पिरात बा। अरे परती जमीन पाइन, पूरा दुई टाका एक्स्ट्रा मार देन भाई। ब्रेकिंग न्यूज़, दो टाका एक्स्ट्रा मारा गया है, यानी कि सरकारी धन का जो है दुरुपयोग किया जा रहा है, सरकारी धन को जो है बर्बाद किया जा रहा है। ऐसे ही अगर हर मरीज के पास दो टाके एक्स्ट्रा मारे जाएंगे तो आप सोच सकते हैं कितना सरकारी धन बेकार हो रहा है। तो आइए और जानकारी लेते हैं। तो हम जानना चाहेंगे कौन कौन से डॉक्टरों ने मिलकर आपका ऑपरेशन किया है? अरे नवा नवा अस्पताल रहा भैया, सब नौधे डॉक्टर रहे। अच्छा। सब वही में खूब सीखिन, एकदम जैसे बुआरा सीला जात हो वैसे सीन। हाँ। तो दर्द तो काफी हुआ होगा। हाँ, दर्द बहुत होत रहा, लेकिन कहा कोई नर्सिये आ गई सुंदर सुंदर। हाँ। हाँ, तो थोड़ा दर्द का राहत मिली। ब्रेकिंग न्यूज़, सरकार में जो है दर्द की जो सुई है उसका दुरुपयोग किया जा रहा है। हमें लगता है बाहर सप्लाई की जा रही है और मरीजों को दर्द से बचाने के लिए सुंदर सुंदर नर्सों का इस्तेमाल किया जा रहा है, वहाँ पर खड़ा किया जा रहा है ताकि उनका दर्द कम हो सके। नहीं भैया, सुइया कोचिन है, लेकिन सुइया से ज्यादा जैसे लगा था सुज्जा है, सार कोच दिन है। अरे हमें पता हो ना तो हम खुरपा लाई है, काट ले होते ना, पिरात रहत कि ना। हाँ। ब्रेकिंग न्यूज़, आप देख सकते हैं कि हाइड्रोसील कराया हुआ एक व्यक्ति आपके सामने किस तरह तड़प रहा है और सरकारी सुविधाओं का पोल खोल रहा है। तो आइए हम और बात करते हैं इनसे, गड़बड़ जी से। गड़बड़ जी, आप हमारे दर्शकों को बताइए कि जब आप ऑपरेशन कराने वहाँ पर गए तो सबसे पहले आपकी मुलाकात अरे, तो बस करो भैया, तुहू ना जिउ लियो, हमें थोड़ा पकड़ा दियो। हम तहार न्यूज़ देखी कि अपन पहली बार ऑपरेशन कराकर हाइड्रोसील का कोई व्यक्ति लेटने जा रहा है। आप देखिए किस तरह लेटते हैं। आप देखिए, नजर टिकाए रहिए, कैमरामैन फोकस कीजिए। पहली बार ऑपरेशन कराए हुए किस तरह आदमी लेटता है। हेलो। हेलो। हाँ। चाचा। हाँ, बताओ। ओ चाचा। अरे बोलबो। चाचा। बोल तो रे। अरे हम कंपाउंडर बोलते हैं। हाँ, बताओ। अरे डॉक्टर छुट्टी पे रहे आज ना। हाँ। तो ऑपरेशन हमहिन किहन। हाँ। गलती से तोहार हाइड्रोसील के बजाय नसबंदी हो गई। अब रो ना, चाचा, अब रो ना। 5 बजे ले चलाओ शाम के, तो तोहार ठीक कर दी, नहीं तो ठीक ना होई। आज 5 दिन के छुट्टी है, हड़ताल है डॉक्टरन के चाचा। अरे चाचा, खराब कर दिया। अरे भाई, भाई। अरे 3:30 बजे चाचा, जल्दी आओ। गब्बर जी, गब्बर जी, कहाँ जा रहे हैं? अरे, अभी आपका इंटरव्यू खत्म नहीं हुआ है और आप आ चुके हैं बकवास न्यूज़ चैनल के रेंज में, और जब तक हम इंटरव्यू खत्म नहीं करेंगे, आपको कहीं जाने नहीं देंगे। आपको हमारे पूरे सवालों का जवाब देना होगा, गब्बर जी। ये सारे नहीं के, ये जीवन संकट में है, हाइड्रोसील के जगह नसबंदी सार कर दे भाई। हम जाए भाई। ब्रेकिंग न्यूज, अभी अभी आपने लाइव देखा है कि गब्बर जी गए थे हाइड्रोसील का ऑपरेशन कराने और हो गया उनका नसबंदी का ऑपरेशन। और देखते हैं आगे क्या होता है। गब्बर जी, अरे गब्बर जी, अरे गब्बर जी, गब्बर जी, अरे गब्बर जी, अगर आप जा रहे हैं तो साइकिल लेकर जाइए ना। अरे साइकिल चलावे डर लागत भैया, योगी बाबा की सरकार है, कब बस पलटत, कब मोटरसाइकिल पलटत है। हम सोचित कहियो ना साइकिल ना पलटी जाए। अरे गब्बर जी, गब्बर जी, कहाँ जा रहे हैं आप? डरिए मत, आपको पूरा देश देख रहा है, आपको, आपके दर्द को। हमारा कैमरा के सामने है आप, अपना दर्द पूरी दुनिया को बताइए, पूरा देश आपको देख रहा है। 10 साल के, इसे पूरी दुनिया को दिखाने वाली चीज है। भाग, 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 भाग। चिरई जीव जाए, गदहा खिलौना। ये तो सबके चक्कर में 5 यहीं बज जाए, हमें लागत है। लाओ साइकिल से चला जाई। अरे 20 मिनट बाकी बा बस भैया, जल्दी जल्दी चले। ओ, ऐसा देश है मेरा, धरती सुनहरी अंबर नीला। ओ दादा, ओ, अरे बैठ लियो साइकिलिया पे, का करे पैदल दौड़ा हौ? अरे बैठे फुर्सत ना बा भैया, बड़ी जल्दी में हन भैया। अरे गड़बड़ दादा, रुको, तुसे काम रहा एक ठो रे। अरे हम कहा तमाकू रखे होबो, सवेरे चलान कुर्ते में छूट गए है। हाँ, हाँ, हाँ। बड़ा तेज से मिलान है। तमाकू लिया, हम चला जाओ बहुत जल्दी। अरे सुनबो तो दादा, कहाँ आए मार लपका हो? अरे हमें 5 बजे अस्पताल पहुँचे के बा, बाकी बिल बात अरे कौने अस्पताल रुकबो तो 2 मिनट, तुहूँ एकदम हगासा यस भाग हो यार। अरे हम जिए मारे के सवाल है भैया। का भा दादा? ये भाई तू गधा ना, तू ना समझबो। अरे बताओ तो दादा का भा? गए रहन हाइड्रोसील का ऑपरेशन करावे, वहाँ साथ नसबंदी कर दी कंपाउंडर, लेकिन केस बताया उन्हें। तू गलत जगह चला गए रहे हो दादा। कौने अस्पताल गवा रहे हो तू? अरे वो जो नौका अस्पताल बना। वहमन? हाँ। फिर तू गलत जगह जाता हो। वहमन हमारे एक जने मित्र रहे। हाँ। छोटे लाल, छोटे लाल के बाप के। हाँ। उनके यही समस्या रही है। हाँ। अरे सब नौधा है वहमन। वो गए बेचारे हाइड्रोसील के ऑपरेशन करावे और उनके नसबंदी कर दीन। और नसबंदी कर दीन। और कहूँ कैंची वैंची हम लाग के गलत जगह। तुहें गड़बड़ दादा बताई, तू होइगा कैंसर। हतरी हतरी मवात काट काट निकारे रोज संझा सवेरे। हाँ। हाँ, और मर्द नाही। हाँ। नरसिये हुआ के। और बेचारे इज्जत बचावे कि हाइड्रोसील लेता रहे। हाँ। हाँ, हम तुहें बताई। सुनो। सुनाओ ना भैया, हमें जाए तो 5 बजे पहुँचे के बा, कहे बा ठीक कर देबे। अरे हे, गड़बड़ दादा, तू काहे एकटान हो? फिर गलत रास्ता पर जाता हो तू। अरे तो बताओ, कुछ सलूशन देबो? अच्छा, ये बताओ, शुरुआत में तुम्हें कौन समस्या रही है? अरे दर्द हुआ तो रहा। दर्द? हाँ। हाँ, ओकरे बाद चिलकन भय हुए। हाँ, हाँ। यही समस्या नीर फूल उनके छोटे लाल के दादा के रही है। हाँ। और बेचारे झेल गए हैं, बुजुर्ग आदमी, हाँ। और यही गर्मी में आज पा के आवे तो बहुत फोन आ गया। हेलो। चाचा, अरे आओ, नहीं तो अस्पताल बंद होइ जाए। हाँ, हाँ। 10 मिनट बाकी बा अस्पताल बंद हुए में। बस भैया, 5 मिनट में आइत बा। आओ। चले दो भैया। अरे रुको, तुम भैया खा लेबो। अरे, अस्पताल पहुँचे के बा भैया। जा दो, हम नहीं, नहीं, सुनबो, सुनबो, हम तुम्हें बताई। 5 मिनट पहुँचे के बा। हाँ। तो एक काम करो तू, तो गलत रास्ता फिर चला आयो जब तुम्हें 5 मिनट पहुँचे के बा तो, और 10 मिनट तो हियाँ चूतियापंथी में तू खतम कर दिहो। जब तुम्हें जल्दी रहा कहूँ तो जल्दी जाए के रहा। अरे तो तुम्हें तो रोक लिया यार। चलो अच्छा छोड़ो वो सब बात, एक काम करो ना, हाँ। आप इधर से ना जाओ। हाँ। आप ई जौन चकरोट दिखात बा, हाँ। ई सीधा जाबो, हाँ। पहुँच जाबो। सीधा जाबो, पहुँच जाबो। हाँ, थोड़ा गड़बड़ रास्ता है, लेकिन पहुँच जाबो तू। 5 मिनट में। हाँ, और उधर से लौट्यो तो टाँका वाँका जब कट जाए तो मिठाई उठाई लेके आया हो, बहुत कंजूस लियो, तमाकू खाओ, निकलो। जल्दी जाओ, नहीं पाँच छीन बजाए देबो तू। ए दादा, ए गड़बड़ दादा, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ। अब का है? बताओ। उ रास्ता ना जा, हम तुम्हें बतावत भुलाइ गए। हाँ। खोदी बा, पाइप पड़ती बा। अच्छा। ई रास्ता तू गलत जाता हो। हाँ। हमार मानो तो ई जौन चकरोट से गए बा, ई पत्थर की, हाँ। बजड़ी पड़ी बा। हाँ। ई सीधा वही अस्पताल गेट के ले जाके सामने निकाले। हाँ। ये वाला लपक लियो जल्दी से। हाँ। जाओ नहीं जिंदगी में पता लागे टाँके लाग रहे। ए दादा, लेकिन सुनो, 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 सुनो। अब का है? अरे हम तुम्हें बतावे भुलाए गए। हाँ। ये रोडवा पड़ी बा बजड़ी। हाँ। बड़ी बड़ी। हाँ। और ऊपर पैदल का साइकिल से नहीं चल सकते हो, मोटर, हाँ। साइकिल उधर कहीं जात नहीं। हाँ। हम तो कहत रहे ना दादा, जवन जात रहे हो यही रस्तवा ठीक बा। थोड़ा लंबा पड़े लेकिन पहुँचाए दे तुम्हें। जाओ भाई, तू हमारे जीवन से खेला था। अरे हे गड़बड़ दादा, हे, हे। अरे, अरे, अरे दादा, अब का करे जाबो? 5 बज के 10 मिनट यहीं होइ गए। तोहार यही आदत नहीं ठीक लागत दादा, लापरवाह आदमी हो। अरे जब दिख के बीमार रहे तो थोड़ा 10 मिनट पहले निकरे के रहा तुम्हें। जा दादा, हमरो काम रोका है, चलिए आपन हम फूल देखी। चूतिया तो हम हइया न, मैं कौनो दूर रहत हो बा।